अरे रई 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 हो राम, कि जवन मजा आम के चटनिया ऊ दुलहिनिया में नाही। जवन मजा आम के चटनिया ऊ दुलहिनिया में नाही। दुलहिनिया में नाही, दुलहिनिया में नाही भैया, दुलहिनिया में नाही। जवन मजा आम के चटनिया, ऊ सोवधनिया में नाही। जवन मजा आम के चटनिया, ऊ सोवधनिया में नाही। चाहे मजा मिले, चाहे ना मिले, आज वह सोवधनिया सागे बनाए है, वही खाए के परे, मजा वजा भुलाई जा। अरे चुलबुला के माई, और कुछ ना बनाए पाए रे, उ सोआ फोआ धनिया फनिया हमें नीक नाहीं लागत। और का रे चुलबुला के माई, आज कहूँ नेवता उता नाहीं ना? आज नेवता फेवता नाहीं ना, रोजे इनका का जनी के नेवता खवाए। आ तेरी के, लगनिया त यार अबहीं धक्का पियल चलत ही बा, तब बस आज नेवता नाहीं मिलत यार, बीचे बीचे में गैपिंग होइ जात है। चला खाए खाए खाना तो खाए लिया, ना खाए खाए तो बतावा नीक के। हम सब सिर लिए जौन बनाए है साग वाग। अरे मटकाव, काहे ना खाब खाना का, बिना खाए रहब आज? ला परसावत हई हम। चला जल्दी, यही खटिया पे ओलरे ओलरे टाइम पास ना करा, इतना टाइम नहीं ना हमरे लगे। अबहीं बहुत टहल करे के बा हमें। ए मटकाव, हिलबू डोलबू, तू चलबू अगवा कि हमहिन पहले उठी? हाँ, जल्दी नहीं तो ज्यादा अब देर करबा तो कुल खाए के हम बैठ जाब। फिर ताके वैसे बांदर ऐसे बैठ के। अरे आवत हई रे मटकी, हमार हिस्सा ना खाइसु। आवत हई, आवत हई हम। देखत हा भाई हमरे मेहरारू के दशा। भाई का बताई, हमार त जिंदगी एकदम झंड कई देहे बा ई मेहरारू जब से आई बा। ले भैया खाई नहीं, जवन बनाए बनाए होए अब्बे मोटकी कुल गांठ के बैठ जाए। अरे जवन मजा राम के भजनिया, ऊ दुलहिनिया में नाही। दुलहिनिया में नाही, दुलहिनिया में नाही, जवन मजा राम के भजनिया, ऊ पूरे दुनिया में नाही। आ तेरी के, शुरू होइगा फिर यह दाल भात वाला सिस्टम। अरे भैया, नेवता में यार इतना बढ़िया बढ़िया आइटम खाए के मिलत रहा, बढ़िया बढ़िया गरम गरम पूड़ी, सब्जी, मटर पनीर, हेन तेन। ए भाई, बहुत चीज के तो नउवो नाहीं जानित हम, इतना आइटम खाए ले है अबकी बफर सिस्टम में। का बताई यार, मजा आ जात रही नेवता में खाए। बफर सिस्टम में इतना बढ़िया बढ़िया आइटम खाए के बाद भाई, दाल भात तो आँखी नाहीं करात बा सारे के। अरे आँखी नाहीं करात बा तो रहे दिया खाए का, रहे दिया तू आज खाए का। बिहान नेवता मिला बा, बिहान चले खाया, वही नेवता में जाया खाया पेट भर के जितना खाए के होए। आज रहे दिया का, हम अब बस पार दिया पूरा। हाँ? अरे जीजा, जवन बना बा खाए लिया सगा के, रोजे रोज नेवता थोड़ो खाए के मिलत है। अब लगन खत्म हो जाए तो यहाँ दालिन भात खाए के पड़े। हाँ हो सढ़वाइन, बतिया तो सहिन कहत यहाँ। अब एक दिन आज नेवता नाहीं मिला बा तो खाना तो खाइन पड़े जी एक ताए। अब ऐसे भूखे प्यासे थोड़ा रहब हम। हाँ तो जीजा वही कहत है, खाए लिए जवन बनाए हैं दीदी, वही देखा। आज दीदी सोआ मेथी के बढ़िया साग बनाए हैं, एकदम मस्त। का रे, ई करइहा में का बा, करिया करिया देखात बा? ई तब जैसे बिलारी। बस कहत हई चुप्पे रहे अब। तुमका खाए खोए खा नहीं जा भागा इस खसका। हम बनाए हैं, हम खाए लिए कुल। अरे चुलबुला के माई, काहे गुस्साए जात है ते इतना जल्दी? हम तो बस पूछत रहन का बा ई करइहा में करिया करिया देखात बा। अरे जीजा, ई सोआ मेथी के साग बनाए हैं दीदी। यही तो आज इतना बढ़िया जुट के एकदम बढ़िया मस्त मसालेदार चटपटा बनाए हैं। तुमका तो करिया करिया देखात बा। अच्छा, तो ई है सोआ मेथी के सगवा बनाए बाई मटकी। अच्छा, लावा देखी तो खाए कैसे लागत है ये सोआ मेथी के साग। नाही तो रहे दिया खाए का, करिया करिया बा, खाए लेबा तो तू करिया हो जाबा। इतना बढ़िया के हम साग बनाए हैं, सोआ मेथी डार के बढ़िया लहसुन मिर्च के तड़का लगाए के, ये कहत है करिया करिया उज्जर उज्जर बा। साग करिया बा तो छुआ ना तू, खाली वही अपन दाल भात खा। ए, ला, तिनचिक चीखी तो रे चुलबुला के माई, देखी कैसे बनाए है इस ते सौआ मेथी के सागवा। नाही, अब रहे दे चीखे जा खाई का। साग तो अब तोहे छुए न दिए भा। छुबा तो तोहार हाथ गोड़ टूट जाओ। अरे महारानी, हम तोहार साग ना छुब, ना छुब, तू आपन जौन साग बनाए है खाए लिया, हम दाले भात खाए काम चलाए लिया। अरे भैया, जवन मेहरारू मिल गए बा, देखत हा, भाई खा बारू है का बा ये घर में हमार। अरे महकत बा हो, महकत बा, कहूँ सुअवा मेथी के साग महकत बा। ए छेदी काका, और कहूँ नाहीं महकत बा, या हियाँ बड़की भौजी बनाए हैं हमरी जहाँ सोआ मेथी के साग, वह देखा करई हम रखे हैं। हाँ तो रे सुखवा, दुलहनिया बहुत बढ़िया मेथी सोआ के साग बनाए बा, तब्बे कही पूरे मोहल्ला में केस महकत बा साग। यह देखा, आइ गेन हैया काटे, कटोरा लइके मंगनी मांगे। कहा बुढ़ाऊ, सारे सुखा तोहन का और कौनो काम नाहीं ना रे, आइ जात है सारे दौड़ दौड़ हमरे घरा। अरे बनवारी बेटवा, जरूरी काम से आए है हो। ओ जौन अंग्रेजनिया आए बा मैडमवा, वही ताईं कुछ सालन वालन लावा बनाए हुआ दइ दिया। हमरे घर आए राजू कुछ बना नाहीं ना है, रोटी बा सूखे, भात बा। अब यार रोजे वह हमरे सब नून तेल से काम चला लेत रहे, नून भात खाई के। अब आए है मैडमो तो का कुछ बढ़िया खवावे के परे ना। अरे यार छेदी काका, त का हम हियाँ होटल खोले है का? हमरे घरा मटर पनीर और सोयाबीन बनाबा? अरे मटर पनीर ना बनाबा, ई सगवा तो बनाए है दुलहनिया। लावा यह सगवा दइ दिया, लइ चल के मैडमो खवाई, अब्बे खुश होइ जाए। हाँ बनवारी भैया, अरे बढ़िया बढ़िया खवाए रहा जाए मैडम का, तो जाए के अपने देश मा बखान करिहैं कि हाँ इंडिया में गए रहन तो बनवारी पांड़े घरे से बढ़िया बढ़िया आइटम खाए के मिला रहा। हाँ, लावा हो दुलहिन, यह सगवा जौन बनाए, यह सोआ मेथिया वाला, यह दइ देती हो। और बाकी भात वात बनाए है हम, हमरे घर बाय रोटी भात। बहुत बढ़िया भाई। ये मटका, मटका हमें साग चीखे के नाहीं दियत रहेन। भले भवा, अब लइ जा बुढ़वा, लइ जा बे, लइ जा सारे कुल कलहिया उठा के ले जा। अरे भौजी का सोचत या, लावा सगवा दइ दिया, कटोरा लइके आए ही हमरे सब। हाँ, दे दे रे चुलबुला के माई, अरे इतनी दूर से विदेशी मैडम जी आए हैं तो उनके सेवा पाती करे के चाहिए, हैं। अरे दीदी, इतना बढ़िया साग बनाए हैं, हम तो सोचे रहन, दो तीन दाएं बस संझा तक खावा जाए बढ़िया मजे से। अरे बहिनी, सोचे तो हमहू रहन, यही तो चुलबुला के बापा का मिनहा कइ दिहन। अरे दुलहिन, का भवा, का सोचत विचारत, यह लावा गरमा गरम लइ जाई और मैडम जी का खवाई। हाँ बाबूजी, लावा जल्दी दिया, नाहीं तो सेरा ओरा जाए तो सागे के मजा खतम होइ जात है। हाँ, लावा सुखे भैया, लावा दी। लावा अपन कटोरा हरिया करा, वही दे दी। अरे दुलहिन, कटोरा फटोरा छोड़ा, तोहरे सब अपने खाए भरे निकालिन लेहे यहाँ, लावा यह करहिया सहित लेहे जाई। हाँ दुलहिन, अब संझा के तोहार कराहे पहुँचाए दिया जाए, ठीक है? अरे छेदी काका, करहिया सहित ले जाता कुल सगवा? अरे दुलहिन, तोहरे सब तो लइन लेहे अपने हिस्सवा, अब कुछ हमरे सब तो खाए लिया जाए हिमा से। हाँ, हाँ, लइ जा हो छेदी काका, लइ जा यार, मोटके उठके निकाल लेहे अपनी ताईं। हाँ, हाँ, छेदी काका, करहिया सहित लइ चला, चला अपने सबका हिम जुगाड़ होइ जाए।